हेलो, हाँ मम्मी जी। नमस्ते मम्मी जी, नमस्ते। हाँ हाँ, और सब ठीक है। हाँ, बच्चे भी स्कूल चले गए। हाँ, बच्चों को मैंने भेज दिया। हाँ, और नाश्ता भी कर लिया। हाँ, वो मेरी सासू माँ, अरे वो तो एकदम से समझ लो ना, क्या बताऊँ मम्मी जी, इतनी हालत ख़राब करके रख दी है। इतनी चूल्हे पे खाना बनवाती है मेरे से। इतना सारा आपने दहेज दिया, स्प्लेंडर गाड़ी दिया, हंडा दिया, सीकड़ दिया, क्या नहीं दिया मम्मी जी आपने इन लोगों को, गैस चूल्हा तक दिया आपने। पर ये लोग क्या करते हैं ना, मेरे से चूल्हे पे खाना बनवाते हैं, मोटी मोटी लकड़ियाँ ला के रख देते हैं। और रोटी भी बनाती हूँ ना, तो वो जो मेरी मोटी सासू है ना, वो ले जाके ना मोहल्ले में दिखाती है कि देखो मेरी बहू कैसे रोटी बनाई है, पापड़ जैसी सेंकी है, जली जली हुई सेंकी है। कभी कभी मेरे से मम्मी ना चूल्हे पे रोटी कच्ची बन जाती है, ले जाके मोहल्ले की औरतों को दिखाती है, मेरी सरेआम बदनामी करती है। मैं तंग आ गई हूँ मम्मी, तंग आ गई हूँ इस सासू से। क्या बताऊँ मम्मी, मेरी चलती नहीं है, वरना मेरा तो मन करता है ना इस बुढ़िया को तो मैं अनाथ आश्रम में छोड़ आऊँ। मेरी इतनी हालत ख़राब हो गई है। हाँ मम्मी जी, बस बस कुछ नहीं, अभी बैठी थी मैं। हाँ, नाश्ता करके उठी थी और अपना मेकअप वेकअप कर रही थी। हाँ, साड़ी ही पहनना पड़ता है मम्मी, यहाँ लोअर टी शर्ट और सूट भी नहीं डालने देती है। इतनी बदतमीज सास है, क्या बताऊँ मम्मी। जी करता है ना कभी कभी छोड़ के आ जाऊँ ससुराल में, पर क्या करूँ, बच्चे हो गए हैं, बच्चों का मुँह देखना पड़ जाता है। हाँ मम्मी जी, चलिए ठीक है मम्मी जी, रखिए, वरना अगर आ जाएगी ना तो फिर खाना ही मांगेगी। भूख अगर उसको लग जाती है तो भूख सहती नहीं है, आतंक फैला देती है पूरे घर में। हाँ मम्मी जी, ठीक है मम्मी जी, चल रही हूँ, फटाफट से बना लेती हूँ, वरना मेरा सर फोड़ देगी। आहि रे मोरे माई, हमरे पीठ पीछे हमार अतरी बुराई। आहि रे दादा, हमार तो उहै हाल बा। माई मरे धिया क, धिया मरे मोटे भतारे का। आहि रे दैया, दिन रात इन्हीं सबके मारा हम कटनी बौनी सब अपने करत ही। हैं? अब बतावल इनका भतार काटो के, महतारी से हमरिन बुराई। अब्बै बताइत इनके, रहि जा। फुरई मनई कहत आँखे देखी काने सुनी विश्वास करे के चाही। आज तो हम अपने आँखी देखे और काने सुने के विश्वास करत ही कि फुरे पतोहिए बड़ी खराब होवत ही। केतनो नीक सासु मिल जाए, लेकिन पतोहिए जरूर महतारी से बुराई करत ही। ए झिल्लर बहू, ए, यहरी ताका तो। क्या है मम्मी जी, बोलिए। केसे तू बतलात रहू, हैं? सरेआम सही सही बताए देहू, खुलेआम हमरे बुराई करत रहू ना। इसमें बुराई क्या है मम्मी जी? जो आप कर रही थी वही मैंने बता दिया, तो इसमें बुराई कौन सी है? मैंने तो सच्चाई बताई है। भतार काटो क बिटिया नहीं के सच्चाई बतावती है। तोहार माई तो एसी में बैठी रहत ही, तोरे घरे केतना हमरे कमाही नाही बा। अब खेते बारी कइके आइत है, जो टाइम पे खाना ना पउबे तो बोलबे ना। हमार मनसेधू बेटवा तना नाय कमात कि तुमका गैस भराए भराए देबे। जो तहार बाप बियाह करे आवा है त नाय देखिस कि हमरे काव बाय काव नाय ना, जो हमरे छानी कराई नाय रही त का करे हमरे घरे बियाह के चला गए है। हमरे मूड़े थोपि गए आपन बिटिया। अरे तो मम्मी जी, इसमें आप इतना लड़ क्यों रही हैं? आप मना कर दी होती कि मेरे घर शादी ना करो, मैं इतना नहीं कर पाऊंगी। और रही बात मेरी, तो ये मत कहिए, शादी के लिए आपने ही हाँ किया था, तब मेरी शादी हुई है, ठीक है ना? इस तरीके से मत बोलिए। और क्या नहीं दिया आप लोगों को? जो आप लोगों ने मांगा था, हंडा, सीकड़, स्प्लेंडर गाड़ी, सारा सब कुछ तो मेरे बाप ने दिया। देहे हैं तो कौनो नोखे के देहे हैं? दुनिया दहेज दियत बा, अपने बिटिया के बियाह करती बा। और काव देहे हैं काव? एतना तो दुनिया दियत है, एतना तो दीने जात। और कौन एक्स्ट्रा सामान दे दिहिन? जवन दिहिन अपने बिटिया के दिहिन, कुछ हमरे अर्थे आवत बा? हम बैठत उठत ही वह पे कि हम सोवत जागत ही? वाह मम्मी जी, आपको खूब बातें करना आता है, खूब। का खूब आवत है? खाना बना कि नाय बना? हमरे भूख ही लागी बा। काट के आवत है गोहूँ, लाके एक लोटा पानी दिया हमें पी। पानी तो मम्मी जी नल पे है, बाल्टी में भर करके रखा है मैंने, पी लीजिए। अब क्या आप छोटी सी बच्ची थोड़ी है कि मैं अपने हाथ से पिलाऊं? वो देखा भैया, यनकै जेकरे बिटिया, जेकरे पतोह, वकै सास अपने हाथ से पानी भर के पिए। ई राम का कुअब देव के मर्जी देखा, ये एक लोटा, एक गिलास पानी ना दे सकती हमका। निकर जे यही लागे हमरे घरे से, निकर जे त, जो हमका पानी ना देबी त निकर जे हमरे घरे से। नहीं जाऊंगी मम्मी जी, शादी करके आई हूँ, यहीं रहूंगी, ऐसे थोड़ी ना जाऊंगी। अच्छा, तो ऐसे ना जाबू, चिंता ना करा, तुमका अपने बेटौने से कह के निकरवाइत है हम। क्या मम्मी जी, आप भी हमेशा अपने बेटे की धमकी देती रहती हैं, हमेशा बोलती रहती हैं। आपका बेटा आपकी ही सुनेगा क्या, मेरी नहीं सुनेगा? अच्छा, अरे ऊ मेहरी बसा तो हइये बाय, जब्बे तू बोलती है हमरे मुड़वा चढ़ के अगिया मूतती है, नहीं तहार ना बोले के एक्को मजाल हिम्मत ही ना रही कि एक कटुक वचन तू हमें कह देती हो। क्या मम्मी जी, आप खामखा परेशान होती हैं? चलिए बैठिए, अभी खाना बनाऊंगी तो खा लीजिएगा, जब बुलाऊंगी आके यहाँ मेरा मत्था चाटती हैं। बड़ी गुस्सा वाली तू होइ गया है। अबहीं ले बैठ के सजती है जैसे तुहका पार्टी जाती है, बर्थडे बाजार करे जाती है, घरहिन मा त रहती है, कौन इतना सजे के जरूरत ही बा? अरे मम्मी जी, आप ही तो कहती हैं मोहल्ले की बहुएं कितनी अच्छी लगती हैं, हमेशा सज संवर के रहती हैं, और मैं ऐसे ही रहूंगी तो आप कहेंगी आप पता नहीं कैसे लग रही हो, भूतनी जैसा मुंह बनाई हो, बंदर जैसा चेहरा दिख रहा है, माथे पे बिंदी भी नहीं लगाती, सिंदूर भी नहीं लगाती है। तो बताओ ऐसे मैं कैसे रहूं? एक तरफ आप उस तरीके से बोलती हैं, दूसरी साइड आप इस तरीके से बोलती हैं, तो बताइए मैं किस तरीके से रहूं? ऊपर से आप इतनी गर्मी और उसी में साड़ी लपटवा देती हैं, और उसके बाद अब मैं चलूं घुस के चूल्हे पे खाना बनाऊं, मेरा पूरा ब्लाउज, पूरी साड़ी इतना भीग जाता है रोटी बनाते समय कि मैं क्या बताऊं। नुआ खेआ करती हा तू, नुआ खेआ के? हमरे सब धुअती पहिनत रहन, चूल्हा बनवत रहन है, कौनो इनाम नाय जीतती हा। दुनिया के मेहरारू करती हैं जैसे इंदरासन से उतर के आई हैं, हुआ देखा या न कहे। का बा अम्मा, काहे तनी गोहारी मचाए हा? बताओ, दुआरे ले सुनात है। तोरे सास पतवा के शरम ही ना है ना। रोज आए दिन तोहार दूनो जनी के झगड़ा, आए दिन झगड़ा। का बा, का अपनी माई के तो गलती लेबा ना, हमरे गलती लेबा? मेहरी बसा तो तू हइये हा, तुहिन मुड़वा चढ़ाए हा, जौन कड़ो कड़ो हमसे लड़ती हैं। बदनामी होती बा तो भले होती बा। पसंद केहे हा चश्मा हो के, आँख तो फूटी रही चश्मा वाली से तो बियाह केहे हा। पहिले इनके आँखी दीदा आंधर रही, ऊपर से बेमरही लइके चला आया। रहे दिया अम्मा, ना बोला, फालतू ना बोले के चाही। केहू के बिटिया यहू हुए लइके आई हा। रोजे रोज बोलबू अम्मा, मुँहे लगौबू त आपन इज्जत अपने डाउन कइ लेबू, कहाँ ले सुनिहैं? फिर एक ना एक दिन मुँह खोल के जवाब देइन लगिहैं, यही नाते कहित माई कम बोला कर, ते बहुत बोला थिस। अब का हो, तू खाना ना बनाए रहू वहीं के? बनाए दिए के रहा, जब जानत हू खनवे के ताईं रोज अम्मा बवाल करत ही, भिनौखे बनाए के धई दिया करा। अरे तो क्या करूं, मैं तैयार ही तो हो रही थी, साड़ी पहनी थी, थोड़ा सा मेकअप कर रही थी। मैंने सोचा एक बिंदी, लिपस्टिक, थोड़ा सा सिंदूर लगा लूं, उसी में मम्मी जो है आफत कर दे रही, कह रही है मैं गेहूं काट के आई हूँ, मुझे तुरंत खाना दो। अब मैं सुबह से ही तो लगी हूँ, 4 बजे से उठ करके नाश्ता पानी बनाई, बच्चों को स्कूल भेजी, पापा जी ड्यूटी पे गए, अब ये खेत से भी आ गई, इनको भी मैं नाश्ता और वो चाय पानी करा के भेजी थी, सुबह टोस्ट वोस्ट खा के गई थी। अब मैं चल रही हूँ बनाने, कुछ अपने लिए भी तो टाइम निकालना चाहिए ना। और नहीं, सज संवर के नहीं रहती हूँ तो ऊपर से कहती हैं तो कि सबकी बहुएं ऐसी रहती हैं, सबकी उलाहना देने लगती हैं। मैं किस तरीके से रहूँ, मेरे समझ में नहीं आता, मैं कैसे रहूँ। मैं पक चुकी हूँ, पक चुकी हूँ, ऊब गई हूँ मैं। काहे क अम्मा केहू के जियरा भारू कइ दियती हा? हाँ, सुख से रहै दिया, केहू के बिटिया आटे। अरे हम तो जनते हई, जनते हई, हम सब जानत हई। वही मेहरिन के तू लेबा पक्ष, हमार न लेबा कि महतारी के सुन लिया। अब बतावा, गोहूँ काट के ओकर के आए हई, बोझ सब बन्हाए बन्हाए, हमरे भूख ही लागत है कि नाय लागत? बच्चा, बुढ़ापे के शरीर होइ गे, खाएन पे चली थी, जानता है, हमहू जवानी नाय है कि हमरे जांगर धुंधुआता है। का करी भगवान, हमरे कुछ समझिन में ना आवत बा। यारी महतारी वाली मेहरारू हम पिस जात है, पिस। इनके वाली करी, मेहरारू वाली तो महतारी नाराज, महतारी वाली करी तो फिर जौना मेहरारू नाराज। का करबे करी हम? रहे दे माई, ते अलग कइ दे, आपन अलग बनवे खा, जब तोसे ना पटत तो। अच्छा, का उत्तर ई आ कि अलग कइ दिया है? अलगाए के मन बा दूनो जने के, मेहरारू के गलती न लेबा और मेहरी के लइके अलग होइ जाबा। वाह रे जमाना वाह। आपे सब बतावत जइहें भैया बहिनी हरे, हमार गलती बा, पतोहिया के बा, बेटौना के बा, जेके होए कमेंटो में लिख के बतावत जइहें। यह मेर के जमाना आए बा कि अगर आए के टाइम पे खाना पानी मांग लिया तो जौन है ससुए के गलती बा।